कहा तो उछरवा दी, जल्दी होइ जाए। यार भाई, उछरवा देते हैं, हम तोहार मेहरबानी कभो न भूलब। अच्छा। यार, पर हमरे साथ केउ रहा नाहीं, तो पिछुआ से के बोलत बा, देखी तो। अरे मालिक तू, अरे, अरे तू मालिक, मालिक। का हो ये अरहर बउए, कहा बेरन आई, कस बेरन उचारते हैं? नाहीं मालिक, बेरन ना उचारते, हम घास निरियावे आए रहे। घास है? अरे मालिक, घास है मालिक, घास है। कहाँ भागत है? सारे के पता ना कैसे अथन बेरनिया कम पड़ गए। पीछे वाले तीन चार खेते में बेरन तो लगा दिन, पर वही खेतन सारे के बेरनिया कम पड़े रहा है। सारे के जाई गाँव देखी के पास मिल जाए, ठीक ही रहे, ना दिए तो का करब, दूसर कुछ बोए पड़त हमें। कुछ गाँव में अच्छा मनई है, जाई पास ओकरे पहले मिली। लागत बा हमार बेरनिया पकड़ लेहे बा। चला अच्छी बात है, पकड़ लेहेस। जौन बिचो में घसिया बा लाव के पहले उचार दी। इन्हन दौड़ आया, यहीं खराब कर देत हैं। सारे के गए सबसे मांगे बेरन, सारे के पास बेरन नहीं आए रहा। सोचे रहे दुइ चार दिन अच्छा मनई, चले उनसे मांग ले, इन्हें सारा हमें गरिया के डांट खेद देहन, थक हुआ से। कौन इज्जत रह गई हमके सबके। अरे का बताई, कब तक हमारा नसीबी नाने बेरन पाई है। उ कवन मनई है, बेरन उचारत बा। चलिए उनसे पूछी, का पता मिली जाए। देखे देखे में अच्छा दिखात है। चली पहले लगाम करे हम। बतावा सारे, कितना घास पता न कैसे होइ गया खेतवा में। दवाई डाल रहे तबो ही हाल बा। गलत कंपनी वाले कमा के धंधा बनाए हैं। अरे भाई, कीड़े काट लेस, कीड़े काट लेस। अरे कीड़े काट लेस, अरे बचावा तो। यार, हम आई, हम। यार एकदम पगलई है का, ऐसा अचानक क्यों छुअत है? हम तो जाने कीड़े काट लेस, मारे डरवा दे यार तू। यार हम सोचे इतना अच्छा तू काम करते, का बलाई फालतू के, लाओ छुइन दी। छुइन दी। अच्छा कहत ही। का बतावा? यार तोरे बेरन बा दे देते लगावे खातिर। यार हमरे बेरन त ना आइबे, कार खाए खुद बताओ, बासी खाना बा। यार बासी खाना हमें ना चाहे, हमें बेरन लगावे खातिर चाही। यार वैसे तो हमरे बेरन ना बची बे, जितना रहा हम कुल खेते में लगाए ली है। अच्छा कहत ही। हाँ। जौन हे लगाए बाटे बेरनिये, हाँ, हाँ। वो उचार दे देते यार। यार एकदम पगलई है का? तोरे चक्कर में आपन नुकसान करी? नुकसान करे, रख नुकसान करे, हम का होई है? ये एक काम कर, यहीं तू भाग देते हैं जल्दी होए। ये तो इसी ढंग से आपकी बेरन ना, फिर मंगाऊ चला गया, भागा जल्दी से। तोहका बताई बाद में अबे। बाद में। एक से एक है, इसी ढंग से बेरन ना भी मांगे चला आई हैं। हम ये छुअत हैं सारे, जैसे कीड़े उड़े छुई देहेस। सारे सही कहा गबा, कभो घी सीधी अंगुरी से निकलत नाय, घी निकाले खातिर अंगुरी टेढ़ी करे के परबई करत है। बतावा सारे की, ओसी हम इतना प्रेम से मांगत रहे भैया, हमें आपे अटवा दे देता दुइ चार आटा, हमहू लग बेरनी लगा लेत, नाही चभुआत रहे जैसे मार दिए हमें। जाए दे उनका बताई तबे। अब इतना उचार ले, बाकी अब शाम का उचारे। चलिए हम आऊ घरे। गा गाऊ। हाँ गा, अब चलते हमका चोरी के लिए बटवा हम। उचार। उ बा ना क्या? गा, अब चलते आराम से ओके बेरा हम चोरी के लिए। यार, बेरनिया बहुत बड़ी बड़ी हमके होई गई बे। फायदा रहे हमारे। आवत बा का? भाग लिए तो का ये खत्म। ई हमार बेरनिया कौन उचार लइ जात बा? ए यार, इतना बड़ा चोर है, बतावा, खेतवा में से उचार लइ जात है। रुका, अबकी घास ना उचार के, चलते हम लुका के देखब के है ना आवत हन उचारत हन। अबकी यहाँ भर के उबाना है, ना उतारत होए, हम कहाँ लुकात है। तो दिखात ना, जाए चुप्पे से लुका जाए। गा काऊ, भले गा, अबकी बार हमार लोय लौटी है। इतना बेरा उचार बाटे, और चल, हमार काम होई है। अच्छा, इन्हें रहन जौन हमार बेरनिया उचारत रहन है, रुपया इनका हम बताई थी। उनकर के हम बेरनिया उचारत लेत बाटी, हमार लोय लौटी आवत बा। इतनी लंबी लंबी बेरन, कितना गजब की होए। का भाई, कस बेरनिया उचारत है? भाई, ये बेरन था खातिर उचारत बाटी कि हुआँ ऊँच ऊँच होई, ये बा हुआँ अरहर बोउब। अच्छा। और वो बेरनिया दूसरे खेत में लगाउब। हाँ। का तो उचरवा दे, जल्दी हो जाए। यार भाई, उचरवा देते हैं, हम तार मेहरबानी कभौ ना भूलब। अच्छा। यार, पर हमरे साथ केउ रहा ना है, तो पिछुआ से के बोलत बा, देखी तो। अरे मालिक तू, अरे, अरे तू मालिक, मालिक। का हो, ये अरहर बउबे त है, बेरन आई, कस बेरन उचारते हैं? नहीं मालिक, बेरन ना उचारते, हम घास निरियावे आए रहे। ये घास है? अरे मालिक, घास है मालिक, घास है। कहाँ भागत है?